अरे जाई का परे हो भैया, जाई का परे, रुपया कमाए बम्बई जाई का परे। हाँ, जाई का परे हो भैया, जाई का परे, रुपया कमाई का बात बम्बई जाई का परे। अरे का हो पलवारी बेटवा, कैसा हमार गवनई गावत हा? कहूँ परदेस वरदेस जवैया है का? अरे फूफा, और हो बतावा कैसा है? पट्टिया वट्टिया खोलवाई दिहा का? पट्टिया वट्टिया तो खोलवाई दिहन, का करे, लपेटे लपेटे बहुत बेकार लागत रहा। सारे गेदहरवा जौन है सब मजाक उड़ावत रहे। घवा ववा बहरिन गए बा, थोड़ बहुत बा वैसे ठीक आई जाए, हम कहे लावा पट्टी सट्टी खोल दिया अपने। डॉक्टर साक्टर कसारे के बलाव तो वहाँ सार 100-50 रुपया लइ ले पट्टी खोलवाई। हाँ, तो इकट्ठे बैठ के कुल पट्टी सट्टी दिहन निखारी। अरे फूफा, तू हो जैसा रुपया बचावे के मारा अपने डॉक्टरी करे लाग्या। अरे का करे भैया, रुपया बस बचाए चाही कौनी खाल। अच्छा, ये सब छोड़ा, हाँ, बताए ना हो, कहूँ कमाए वमाए जाता है परदेस का, गवनई गावत है। हाँ फूफा, जवैया तो है बम्बई हो कमाए, बहुत दिन होइ गा, घरे जब से आए के बैठा ही, हियाँ कुछ काम धंधा मिलत नहीं न सार, नरेगा टरेगा सब बंद होइ गा। हाँ, तो उहे मालिक के लगा फोनवा करे रहन, हम कहन कि आवत है अब फिर से कमवा पे। आहो बनवारी बेटवा, ई तो बतिया सही कहत है, हियाँ घरे बैठे बैठे कुछ हुए वाला थोड़ा बा। बहिरे जा कुछ काम धंधा करबा, दुइ चार पैसा आए घरे। हमहू अपने जवानी में परदेस ही गुजारे है भैया। अब बुढ़ौती आई गए, अब कहाँ काम धंधा मिलत मनई के, हमारा घरे जवन निहारी मजूरी धतूरी हुअत, वह कइ ले दुइ चार पैसा आई जात है। अरे फूफा, कहाँ बुढ़ान हा भला तू? जवान लवंडा ज्यादा काम तो कइ लिया बा। आजकल के लवंडा सारे कुछ नहीं कइ पउते। हम तो कहत है फूफा, चलवैया हुआ तो बतावा, चला हमरे साथ तहूँ चला, तोहरा नौकरिया लगवाई दियब। मलिकवा अबहीं कहत रहा हमसे कि दुइ चार मनई मिले तो और ले आया, काम खाली बा बहुत ज्यादा। ज्यादा फूफा, ओवर टाइम चलत बा, डबल ड्यूटी के डबल पैसा मिलत बा। चला खूब रुपया छाप्या। अरे भैया, कहाँ हम जाबी यही उमरी में परदेस तरदेस? हमारी नौकरी थोड़ा दे तोहार मलिकवा भला। ए नाही फूफा, ये बात ही नाही ना, हम तोहार नौकरिया लगावा आई सकी थी जाने। हाँ, बड़े बड़े मालिक से हमार पहचान बा। हाँ, लेकिन ई बा कि तोहार उमरिया थोड़ी ज्यादा बा, तो थोड़ी कचकच तो होबे करे। लेकिन फूफा, तू चिंता ना करा, हम आई ना। अरे बनवारी पाड़े ना बा हमार, बनवारी पाड़े। चला तोहार नौकरी बढ़िया लगवाई दिया थई सुपरवाइजरी के। बस ओकरी ताईं 10-20 हजार रुपया लिए दिए पड़े और का। का 10-20 हजार रुपया? अरे घूस उस दिए कहता है का भैया? ए, घूस नाय हो फूफा, जान लिया उस तोहार फिक्स डिपॉजिट रहे। हाँ, 10-20 हजार देबा तब 20 हजार रुपया तनख्वाहिया तो मिले महीनवा के। कई महीने में कुल वसूल होइ जाए। अब करी बात तो रुपया छापे रहे हर महीना। चला फूफा, हमार कहा माना, मन बनावा। चला तोहार बम्बई में नौकरी लगाई, तोहार जिंदगी बनाई देई। अरे फुरा हो बनवारी बेटा, 20 हजार रुपया महीना के तनख्वाह मिले हमें? हाँ हो फूफा, अरे इतना समझदार मनई, इतना पढ़ा लिखा तू हा, राजू तुका 20 ना 25 हजार रुपया मिल जाए। लेकिन बस वह 20-25 हजार रुपया घुसवा दिए पड़े जाने। अरे तो कई चिंता ना करा भैया, हम पैसा बटुअर बटुअर रखे हैं, 20-25 हजार तो होबे करे। आपन रुपया हम अपने साथे लेके आई थी जहाँ जाई थी, वही झोर में रखे रही, जा लेके आवत है। हाँ, हाँ, ठीक बा फूफा, जा, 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 जल्दी करा जाने। हम तो कहत हई जल्दी आवे, यही लागे आज टिकट कटावा जाए बम्बई के, और निखर चला जाए फिर। अच्छा ठीक बा बनवारी बेटा, रह जा, अपने मेहरारू से पूछ ले एक दाई, तनी बातचीत कर ले, लेकिन अपने साढ़ू वाढ़ू से पूछ ले। अरे नाही फूफा, बुढ़ावा उढ़ावा से, बुआ उआ से कुछ ना जाना समझा जाने, सब काम गड़बड़ाई जाए। अब छेदी तू कहि देबा तो वहाँ सार नेपाई लागे, पिछुआई ले कि हम अगले चला हमरा नौकरी लगाई दिया। नौकरी ऐसे आलू भांटा ना है कि सबका मिली जाए। तुमका हम बहुत मानी थी, एक मारा तुमसे कहा था ही। देखा, ई बात हमरे तोहरे बीच में सीक्रेट रहे चाही। चला, कल में निखर चला जाए, बम्बई जब पहुँच जाओ जाए, तब फोन करके फूफा से बताई दिहा कि हाँ, नौकरी हमार लाग गई बा। अच्छा, ठीक बा फिर भैया, ठीक बा। हाँ फूफा, तो देर ना करा जाना, जाके आपन कपड़ा लुंगी जवन होए, चड्ढी बंडी पैक कर लिया और रुपया रख लिया, लेके आके वहीं मिला, गाँव के मोड़े पे। हम तोहार इंतजार करत हई। अच्छा ठीक बा बनवारी भैया, ठीक बा फिर। चला हम आवत हई, आई गए। जाई हमहू आपन झोरा झंखड़ा ले आई। हाँ, हाँ, जा फुफ्फा, जा जल्दी से लइके आवा रुपया, आपन कपड़ा लत्ता, बैग सपेटी। हाँ, केहू के भनक न लागे दिहा कि जात है बम्बई, नहीं तो सब मामला गड़बड़ाई जाए। अरे ठीक बा भैया, ठीक बा, हम केहू से ना बताउब। अरे, ई पट्टिया वट्टिया खोल के पलस्तरवा वलस्तरवा के निखार के कहाँ चला गए हमार गंवइहाँ? हम तब डॉक्टरवा को नाय बलाए रहन, तब के ई पट्टी वट्टी खोल दीस भला। अरे भैया, कहाँ गए हमरे ढकलुआ के दादा? अरे दीदी, ढकेलुआ के दादा पता नाहीं कहाँ चला गए। अरे हे देखत या दीदी, या पट्टिया वट्टिया खोल के ही फेंक के पता नाहीं कहाँ चला गए। का? पट्टिया खोल देहे हैं? ये भगवान, कहाँ चला गए भला हमरे ढकेलुआ के दादा? ये का बताई जीजा, हमरे तो दिमाग खराब कई देहे हैं। बुढ़ौती में इनहू क दिमाग सठियाई गा बा, पता नाहीं काव काव करत रहत हैं। अरे छेदी काका, ए छेदी काका। का हुआ बे सुखवा, का होई गा रे? अरे काका, फुफ्फा झगड़ा वगड़ा भई रही तोहार का? नाही तो, हम का झगड़ा करब सारे? अरे छेदी काका, तब का भवा हो? फुफ्फा काहे अपन बैग वैग लइके बहरिया गाँव के बहरवा जात है? हम तो कही कि झगड़ा वगैरह करके रिसियाए के जात है भला। कहाँ बे सुखवा, कहाँ जात है हमरे गवइया? अरे हमसे तो कुछ बातचीत तब नहीं भा। पता ना छेदी काका, चला चला वहीं जात है, हम देखेन, हम कहेन कि का होई गा भगवान, कौनो झगड़ा वगैरह कइ लिहिन का? आही रे मोरी मैया, ये ढकेलुआ के बापा कहाँ चला जात है भला? हमसे एक्को आखर ना बताई। अरे दीदी, परेशान ना हो, चला चला देखी तो का होई गा भगवान, काहे ये रिसिया के चला गए हमरे जीजा। चल सुखा, चल चल देखी तो। हाँ, आ गया हो फुफ्फा? हाँ, बलवारी बेटवा आइ गए, चला चला, अब रेडी है पूरा सब, अपन दुइ चार ठी कुर्ता पैजामा, धोती लुंगी सब पैक करके ले आए है। अच्छा, और रुपयवा? हाँ हाँ भैया, रुपया लेके आए है 25,000 रुपया। 1,000 रुपया घुसवा दे दिया, बाकी 5,000 रुपया रहे खर्चा पानी ताय, राशन पानी होइ जाए वही से। बस तो हमरे लगा खाली 20,000 रहा, और वही अपने मेहरारुआ के पेटिया मा से निकाल के लाए है 5,000 रुपया। हाँ, पड़िया वड़िया बिका रही ना पिछले महीना। हाँ, अच्छा ठीक करा हो फुफ्फा। अच्छा लाओ देखी तो रुपया पूरा बाय। हाँ हाँ, ओ बलवारी बेटवा, रुपया पूरा बा, वकै चिंता ना करा, हम गिने है। चला जल्दी निकला राजू, हियाँ नहीं तो के देख ओख ले तो सब मामला गड़बड़ाई जाए, टोक टाक दे। जल्दी नहीं ट्रेनिया तो छूटी जाए। अरे ट्रेनिया फ्रेनिया छोड़ा, पहले लावा देखी पूरा रुपया बा यार फुफ्फा, नहीं बाद में हुआँ जाए के बाद पता चला कि रुपया कम बा तो नौकरियो न लागे। ओहो जा भैया, रही जा, अच्छा देखावत है। हाँ हाँ, लावा रुपया निकाल के हमें दे दिया जाने फुफ्फा। नहीं तहर बूढ़ पुरानी मलाई हुआँ सारे ट्रेन में बहुत चोर उचक्का रहत है। अच्छा रही जा भैया, दिया थाई। हाँ लिया बलवारी बेटा लिया, तू ही रख लिया रुपया अपने लगा संजोग के। हाँ हाँ, लावा हो फुफ्फा लावा। अरे अब जान ले तहार नौकरी फिक्स बा हो फुफ्फा, तहार जिंदगी बनी जाए। अरे हिये देखत हा छेदी काका, ई सार बनवरिया फुफ्फा के लइके कहूँ जात बा का बम्बई वम्बई? अरे बम्बई कमाए जात है, उ तो ठीक बा, लेकिन ई रुपयवा काहे लियत बा ई सार बनवरिया हमरे गवइया से? ये इतना रुपया कहाँ से आई पाई गई भला? हम जौन पड़िया बेचे रहन, वही रुपया इतना लाई दिया था इनका। अरे का हो गवइया, कहाँ निकला आई बैग टैग लइके? अरे बड़ी भाई, सार छेदिया कहाँ से आई टपक पड़ा। ए भैया, कौन उखाल तो फुफ्फा के फंसाए रहन जाल में, सारी छेदिया सब काम गड़बड़ाई दिस। बोलते काहे ना? कहाँ ई बोरिया बिस्तरा बांधे निकला हा? बिना कुछ पूछे पछोरे हमसे। अरे ढकेलू के माई, वो परदेस जात है हम। अरे बम्बई कमाई जात है, बम्बई जानियो। बलवारी बेटवा हमार नौकरी जात है, लगवाई है वहीं। अरे नौकरी नहीं, टौकरी लगवाई दे बनवरिया सार तो है। का सारे खुदई नौकरी नहीं मिलत है, तो आ नौकरी लगवाई दे, बतावत है। अरे नाही हो सारो, 20,000 रुपया घूस दे है, नौकरी लगवाई है हमार सुपरवाइजर के बनवारी बेटवा। अब 20,000 रुपया हर महीना तनख्वाह मिले, सब वसूल हो जाए। सुपरवाइजर ना, अब तुमका मुनीम के नौकरी लगवाई दे बनवरिया सार। ए सार फराडिया या के एक नंबर के, एकरे चक्कर में कहाँ से तू फंस गया? जौन 20,000, 25,000 रुपया तोहार कुल लूट के वहीं छोड़ आवत तू है। ए फुफ्फा, अरे तू जानते ना, हमरे सबका सार केतना ही धोखा देहे बा। एक नंबर के सार फराडिया मलाइया। सुपरवाइजरी कहि के सार भट्ठा पे जाए कहूँ कहूँ छोड़ि आई रहा हमरे सबका। का? का रे बनवरिया सारे? अरे नहीं हो पप्पा, ऐसा नहीं। अरे तोरी ऐसी के तैसी सारे, खून पसीने के मेहनत मजदूरी के रुपया सारे तू हमार लूटत बनाल बनाए रहे सारे।